तब दुलहिन देबू? का करत रहू बाबू लगे? हम बैठी रहे, आके बैठ गए हूँ। ई बताओ, बाबू बुढ़ाई गए रहन, उनकर दिमाग नाई काम करे, तोर दिमाग को चढ़ गया है क्या? एक्के हाथ मारब ने, 6 महीने चक्कर आए। जाना दिग्गाड़ू। मजा करे बुढ़ऊ पतोहिया फँसाए के। अच्छा, ई बताओ, तई बाबू संझा खाना दे गई रहे? हाँ। काहे इतना लेट लगाई दिहे? अरे, खाना लइ गए, लाइटिये चली गई, तब बत्ती हेरे हा, तब बाबू खाना देहे हा, तब आवे लागे त बाबू कहते हैं, "मोटिंग जलाई दे", तब जलाए है, तब आए है। अच्छा। तब लेट होइ गई। हम सोचे खाना दे गए है कि कुछ और करे लागे। तू बाबू के ऊपर नजर रखा था का, हमरे ऊपर? नाही पागल, मतलब पूछा था वैसे कि नजर रखत है। नाही, लाइटिये चली गई रही ना, इस देर होइ गई। अच्छा, तो वो हम सोचे कि मतलब का करे लाग। और वो दीदी तोर फोन लगाए रही, का कहत रही? का कहत रही? अरे वो मतलब आवे बिदा कहत रही का एक आध महीना बिदा? हाँ, कहत रहीन तौ, चलबा का? लेकिन ये साला कर हम ना जाबे, वो मतलब सुने तौ कि फोन बतलात रहे तई कि तो दीदी आवे वाली हैं, कौनो काम बा का? कौन काम बा है? मतलब घूमे टहरे। घूमे टहरे यही? मतलब यहीं तो उनका एक महीना बैठाए खियौबो? और का? ए, तोहरा दीदी यहीं अपने घरे दुआरे न पड़ी रही, चली यहीं फोकट के खाए बिदे। का भवा चली यहीं? अबे साले। का भवा चली यहीं, तोका पता ना आई बे। कमाए खियौतू ना तब पता चलतई। का भवा, अगर हम लड़के होइत ना, हम कमाए खियौबे करती। हाँ, उ त कहा जानत है ना कितना कमाए खियौतू। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ आई हूँ। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। जा कमाए के लेके आया, हम हमार बहिन खाबई। हाँ, तोहर बहिन भाइयो बुलाइल अपने, सब बैठाई खियाई देबे। अरे हमार भैया अपने घरे कमइहीं और हमार दीदी आए रहे एक आध महीने फिर चली जाए। वैसे कहत ही, मतलब घरा घूमत घूमत थक गई रे एकदम, सोचत ही चला जाई बहरे कमाई आई क्या? इहे त हम सोचत रहे चला जाता न, कहिए सोचत रहे कहि देई, कहि देई, कहत ना आए रहे, तोहे डेरात रहे। मतलब हमका डेरात रहू? हाँ। काहे, हम खाए डालित का? नहीं, आवारक नहीं है, इधर उधर घूमत रहा था, चला जाबा कमावा धमावा, दुई पैसा आए और सही रहे। मतलब हम आवारा के नहीं घूमी थे? हाँ, घूमता ना आए, कतौ उहाँ जाबा, खड़ा हो गला खतरा बा, कतौ उहाँ कमाता धमाता सही रहतई। ना, अबे हम कतौ जाबे, वैसे देखत रहे, हमके देखी तई का कहत है, मतलब तई चाहत है कि हम बाहर चला जाई। नाही, तू कहत रहा, तू है हमहू कही दिए। अरे हम जानत है तोर, चल। का जानत है? कुछ नहीं। अच्छा, कमावा धमावा ना? कमाब, समय आवे त कमाब, अबे बैठा है रची घूम टहल ले और का। अब कमन समय आए? आए अबे समय बहुत आए, एक दिन इतना पैसा कमाब ने, सब देखत रही ऐसे। बुढ़ाई जात हैं, अबे समय ना आए इनकर कमाई के। और का, अबे समय ना आई बाटे। चला जा कमाए, इन्हें बैठ के मत खा। सरवा अंडरवा का करता है यार, कब्बे सार फुसुर फुसुर करे बा। हमारा मन नाय मानत। इस काम बने न, एका सारे के बुलाई, कतौ पठा देई कामे से। जौने सार 1-2 घंटा बाद लौटे, चली तब से हमरो का काल बतलाए ली दुल्हनिया से। चली त। अरविंदे, ए अरविंदो बे, हियाँ आउते। बाबू पता नहीं का चिल्लाए लागत हिन। जब सोची दोपहरी हम रच के आराम करी, पड़वा की ना चिल्लाए लगे हैं। रुका, हम देख के आवत है। जा। का बाबू, का है चिल्लात है यहाँ? अरे तो सराऊ दिन भर घर में घुसा रहबा, और कौनो काम ना आई ने? का करी यार बाबू, चिल्लाए लागत है, रच देर सोचे आराम का करी, चिल्लाए लगबे। माने तुहिन आराम करबा? ऊ, मतलब का दिन भर आराम ही करबा? का करी बतावा बाबू? वहीं बगली सराऊ सब खेत भराई गया। आपन का अगली साल भरबा? अरे नाही यार बाबू, यही साल भरब का अगले साल भरबई? तो जा तो मार भर जावा, पाइप फैली बा। बाबू इतना तेज घाम करे बाटे, वहाँ संझक जाब लगाए देब, रात भर होए। संझक जाब? जा, चला जा, भर चला आवा। यार बाबू, रतिये के लगाए देब, कहा थी रतिये भर होइ जाए ने। अरे यार, तै समझते नाहीं है, जा भर के आव, नाहीं पाइप मोड़ देब ने, नाहीं दूसरे के हम चलाए देब, पनियो न मिले। अच्छा, जात है यार बाबू। जे। जा सार गवा, चलते पतोहिए से बतलाए। का दुलहिन? का बाबू? का भगी जात उठ के? वैसे दुलहिन काहे कल रतिये चली आऊ है? बोलावत रहेन तबे चली गए। का मार खाइत का? अरे दुलहिन, बहुत सरवा हरामी बे। इसी नाते बहिन पठाई खेत देखे। खेत गहेन? घरे भेज दी है, ठीक करा है। हाँ दुलहिन, झूठे पठाए हमके, जा सारे पहले खेत भर ले। तब दुलहिन देबू। काऊ बाबू? अरे मतलब दुलहिन ध्यान देबू ना बाबू के? हाँ, उ तो ध्यान देबे करब। उहै कहत है, उता भड़क जात हो, पता न कहाँ सोचे लागत हो। तो पहिले ही बोल देहे होता इसे ना। अब दुलहिन माँ बुढ़ाई दाए, पहिले भवा लेट भवा, बोले तो बतिया ना। अच्छा। तब का भवा, और बताओ, खाना खाऊ? हाँ, खाना खाए हैं। चला ठीक बा दुलहिन। का यार बाबू, तू हमरे मेहरारू के साथे का करता है? कुछ ना सारे, खड़ा ही, और का करते हैं? खड़ा रहा, हम देखे बैठा रहा। अब बैठा देख ला सर, उहे गोड़ पिरात रहा, रसिक बैठ ही, और का? मतलब वो तू अपने पतोही लगे बैठ जाबे? बे सारे बैठ गया, का होई, कौनो पहाड़ टूट गया का बे? मतलब का करत रहू बाबू लगे? हम बैठी रहे, आके बैठ गए नु। का यार बाबू? नाही यार, हम खड़ा रहे, दुलहिनिया कहे बैठा, नाही बाबू तोहार गोड़ पिराए लागे। नाही, हम जात रहे, कहतन दुलहिन बैठा, कहाँ जात हऊ, अब जाऊ। का दुलहिन ऐसे फंसाउबू? ई सार जानत हऊ एकदम साँड़े के नीचे बाप मारे लागत है वहाँ। ए, नाही बे, नहीं कहीं बैठे की। नाही बाबू, तू कहा है, तबही हम बैठे हैं। का दुलहिन फंसाए दू? रचिक झूठे बताए देतू ने। देख ला, ये झूठ बोलत है। बाबू यार, हम तोहार जानत हई कितना हरामी है तू। जा पहले भागे। अबे सारे जात है, का गरमात है बे? जा पहले तू जा। अब तो का, तू मतलब बाबू लगे बैठी रहू? हम उठत रहे, नहीं कहे ना, तबे बैठे हैं, नहीं ना बैठती। ई बताओ, बाबू बुढ़ाई गए रहन, उनकर दिमाग नाहीं काम करत, तोरे दिमाग को चढ़ गया है क्या? का भवा, बाबू रहन बैठ गए त? का भवा? मतलब बाबू एहन बतलाई भी ते? आरी बगल बोले लागे तबो बिगड़बा, और बाबू से बोले लागे तबो बिगड़ा। मतलब बतलाबू ऐसे? का भवा, बाबू आन बैठे ना तो हम बतला दे। इक्के हाथ मारब ना, 6 महीने चक्कर आए। बड़की बतलाई वाली बनी है। तब कैसे जाई बतलाए? बताई क्या? मारा बहाने। जाना दिग्गाड़ू।